भैया हो। हाँ भैया। हमें एक ठो भैंस दिलाए देते कहूँ। भैंस तो हम देवाई देब, काहे परेशान? हाँ, तो ओकरे नीचे पड़िया रहे चाहिए भैया। बजटिया कितना है आपका? बजटिया हमार 60-70 लगाए, लेकिन हमें ठीके ठाक भैंस चाहिए। चलो, हम तुम्हें देवाई थे बढ़िया से बढ़िया भैंस, काहे परेशान हो? का है ना, गर्मी तो बहुत होत है। हाँ, तो होत है। और दूध दही खाए के नहीं मिलत। अरे, तो हम सोचित है तू परेशान कि ले आई कहूँ। अरे, परेशान ना हो तू। बहुत बढ़िया मनई के लगे आए हो। हाँ, तो ठीक है भैया। हम यह कमवे करीत है, समझ लियो। ठीक है, ठीक है। हम भैंस तुहें ऐसन देवाई कि ओकरे नीचे पड़ियो रही। हाँ, बस हमें यही चाहिए। हाँ, चलो। चलो, देख लिया जाए तब। ई बताओ, कितने तक तुहें चाही भैया भैंसिया? हमें 60-70 तक चाहत रहा। 60-70 नाहीं, तू अगर 80 लगाई दियो, हाँ, तो हम तुहें भैंस एकदम जर्मनी देवाई दी। अब देखो भैया, हमरे पसवा तो 60-70 के हजार के बजट है। तब उतने में तुहें ढकचही मिली। चलो ठीक है, तो कोनो जुगाड़ से वह इंतजाम कर दिया, और का? चलो, दिखाई थे हम भैंसिया। चलो। आओ तो भैंसिया तुम्हें दिखाई। अच्छा, यहाँ हुआ है? हाँ, ये भैंसिया हुआ, देखो। हाँ, भैंसिया तो सूख सिंगार बहुत ठीक लागत है। भैंसिया ना देखो। हाँ। अभी 4 दिन भई, ये बच्चा देसी वह पड़ी हो। अरे, ये तो भैंसिया मारत ही हो। मारत नाहीं भैया। हाँ। तुहें नवा जान के तब वो हुरपियती सी। अच्छा, ये बात है। हाँ, हाँ। ये देखो पड़ियावा, ये हुआ एकदम समझ लियो रसियन हुआ है। हाँ, देखो। यार। शीशा घात एकदम लबलबात ही भैया, अभी 4 दिन भए है। हाँ, पड़िया तो ठीक ठाक ही भैया। देखियो। तब का इरादा कियो, अब तो हम दे दिए का? हाँ यार भैया, भैंसिया पड़िया तो दोनों हमें ठीक लागत ही। अगर दुधवा कितना है? दुधवा भैया कम से कम 12 से 14 लीटर दिया थी। सही में? दोनों मिलाई के। तो एकरे मतलब, हाँ, बढ़िया दाम में हमें भैंस मिला थी। दुधवा से हमार उतना निकल जाई, आय? अब ओका तू सोचो। तो एका कोनो मेर से का ना है? कोनो मेर से ले लियो। कौनो मेर से भैया दबाओ हमें भैंसिया। हाँ। ठीक है, तू रुको, यहीं बैठो, पानी वानी पियो। हाँ। और हम आई सब, ठीक है हाँ, भैया? ठीक है, इनके मालिक से मिल के आओ। ठीक। आज बहुत बढ़िया कस्टमर एक ठो फंसायन। अब जाई थे भैया, सौदा तो 80 की है हन। अब जाई थे आज हम वहीं गजोधर भैया से और सौदा कर लिया 40-50 का, 30 हजार अंदर कर लिया आज। जाई थे। ए भैया। का हुआ भैया? अरे भैंसिया हाँ। के हम लाए हैं कस्टमर। अच्छा। तो ओका बेच दियो, कहत रहे हो हमसे। हाँ, तो बेचे क है। हाँ, तो ओका हम रसियन ओसियन बताए पलझाए हन। हाँ। और उन्हें बैठाए आए हैं, चाय पानी पियत हैं। अच्छा। और ओका आज कौनो में तू निकाल दियो। तो भैंसिया के मालिक ना है। तो भैया बलवाओ न। हाँ, गए रहा घास छिले। तो भैया बलवाई दियो। अच्छा, तो उन्हें निकाल दी। हाँ, ठीक है, बुलाओ, कहाँ है भाई? हम उन्हें लगाए, हम काम से लगाए हैं। जाए थे, बुलाए लेके आए थे ना? हाँ, जा बुलाए लेके। हाँ, हाली से बुलाए लेके। जल्दी, जल्दी। जाए ना दियो। अरे, तू जाओ भैया, हम बैठा रहा सजवा तक। आ तो 10-20 हजार के जुगाड़ हमार होई गए। और जाई थे आज बाजारी भैया, लाई मुर्गा, अब पियल के खाब आज हम। आज भैंसिया बिकाए जाई तो बढ़िया होई। हाँ, रोज डेली रखाओ भैंसिया कहिया, हमहू परेशान रही थे। जाई थे भैया से बताए थे कि एक ग्राहक आए हैं। ए भैया, ए भैया, ए। का भाई? अरे ग्राहक आए है भैंसिया के। सही? हाँ, जौन तू कह रहा बेचे कहिया। आए है? हाँ। तो का करिए, दुई चार ठो केरा लाग रहा, कुल सारे लड़कवे तूर तूर ले ले जाए के ओकर सब्जी अपने घरे बनवावत है, तो कहे लाओ बांध बोन दी। अरे एक दिन हम कहन बनावे तो कहो कि नाही, बड़ा हो जाए तब बनावे। पाके दियो तब खावा जाई। अच्छा, ठीक। चल लिया तो दो घर कौनो काट ले गए, कुछ कहीं नहीं पाए तो कहन लाओ ये बांध दी। अच्छा चलो फटाफट से तो। हाँ, चलो, हाली से। वहीं बैठा है। हाली चलो, नहीं तो भाग गए। हाँ। चल जल्दी, देर हुआ था। हाँ, बैठा है। भैया, अरे भैया, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। तू ही हुआ? भैंसिया? हाँ। हाँ भैया, हम ही। तू ही ग्राहकवा हुआ? हाँ। तो ले लेते कौनो मेर। भैया, लब हम भैंसिया कत्तिन तोरे बहुत दूर से आए हैं। कौन गांव से आए हैं? लबड़ धौदोपुर से आए हैं, सुने होइबो नौवा। अरे, वो तो बहुत दूर है, 35 किलोमीटर लगभग पड़त है। तो वहीं से आए हैं भैया, और सुबेरवा आए हैं भैया, अन्न पानी कुछ नहीं किया है। अच्छा, ये लबड़ धौदो कहाँ पड़त? अरे, ई वहाँ नदिया के वही परवा पड़त है, बहुत दूर है। अच्छा। बहुत दूर है। अबे तो नहीं गए। उतना दूर है से? हाँ, हम दो रोटी और भेली बांध के लाए रहन। वही नदिया पानी वानी पी के आए, जब से अभी तो कुछ सुने आओ। तब तो कहीं के मुँह काहे सुखान। अच्छा, अच्छा। तब भैया अगर रुपया उपया जाना था कि बताइस रहा कुछ नहीं? इनसे कौनो बतिये ना बा भैया, ये कहिन कि हम भैया के बुलाए के लाइत है। अच्छा, अच्छा। तो भैया अब आप बताए दिया जाए। तो एकर रुपया हम बताइत है। हाँ, बताए दिया। एकदम एक दाम बताइत है, ना नीचे हुई ना ऊपर हुई। भैया, बताए दिया। 55,000 रुपया लिया और 500 रुपया पूछी है, नहीं दिए के परी। हाँ। अगर मंजूर होए तोहें सौदा, तो बातचीत करो। अच्छा। और कई टाइम भैंसिया लागत ही, कुछ जानत हो ना? दो टाइम लागत ही भैया। नहीं। हाँ। अबहीं 4 दिन भय है ओका बच्चा। हाँ, 4 दिन तो भय है। तीन टाइम लागत। तीन टाइम लागत। हाँ। ए भैया, तो डिलिया पक्का? पक्का, पक्का। पक्का फाइनल? पक्का फाइनल। ठीक है भैया, तो हम पैसवा के इंतजाम करके आइत है। हाँ, हाँ। और तुम्हें हम पैसवा दी। ठीक, ठीक है, जाओ। भैया, तो 5 मिनट यहीं बैठे हो। बैठा, हाँ। बैठा। हाली जा, हाली। जल्दी आयो। भैंसिया बेचा तो कहूँ देखे ओखे हो? अबहीं भैंस वैस ना लेबै। हाँ। अब सोचित हम तहार बियाह करे का। हमार बियाह बा? हाँ। मनमा लड्डू अफोरो तू। अब ये भैंसिया बेच के तहार बियाह कर देबै। हाँ, तो ठीक है, हाँ। और का, बियाह में मिल जाए भैंसिया, और हाँ, का। मेहरारू तहार आई जाए, वही दहेज में मिली भैंस। हाँ। वही फिर काम चली, ठीक है? गड़िया ना लेबो, गड़िया? गाड़ी घोड़ा हम नहीं चलाए पाइत है। अपने घर भैंसिया बेच के गड़िया लेबे। तो बियाहवा नहीं करे के है, तो वो गड़िया ले दी। ना, बियाहवा करे के, बियाहवा। हाँ, तब ठीक है, अब चुपाई मारे रहो और भैंस बिकाई दियो। इतना मेहनत हुए परत रहा, तुम सोचे थे तनी तहूँ आराम कइ ले। हाँ, हाँ। अरे, दिना भर यहीं रहा रहे गौवा में, कहूँ टहरे नहीं जाए। अब 4 दिन से जब से बचवा दाई रही से दिन भर यहीं रखावत है कि नहीं रखावत? दिन भर का, रतियो में यहाँ रखावे परत है। हाँ, तब ठीक है, अच्छा है, बेच दी तब खटका ना करे ओकरे लिए, फिर खरीदा जाए बाद में, ऐसा बात ना है। ठीक है, ठीक है। हाँ मलकिन, भैंसिया के तो देख लिए ना ठीक ठाक ही, और 10-12 लीटर ओकर दूध है, और तू हौदी का ना, हौदी नादा के इंतजाम करे रहो, और ओका हम लेके आइत है। ठीक ठाक भैंसिया देखा दे, पड़ियो बहुत सुंदर ही। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक है, ठीक है, रखिए। भैया। हाँ भैया। तो पैसवा डाल दिया जाए। होइ गया डील? हाँ, डील होइ गया है। चलो, भैया जौन है, अरे, वो 90 से कम ही नहीं करत रहे। हाँ। लेकिन बहुत सिफारिश करे के बाद सोरस लगाए, अरे, जाने ना, प्रधान से बात कराए। अच्छा। तब वो 80 के दिए तैयार भए। इतना ज्यादा सोरस लगाए दियो आज? ये तोहरे लिए वो, तोहरे। चलो, बहुत बढ़िया करे भैया, लियो पैसा। डाल दिया जाए। हाँ, हम भेज देते भैया। हाँ। हमहू लेके जाई तो भैंसे ही लगे लिया जाई। हाँ, पैसवा डाल दिया जाए, आप लेके जावा जाए। हाँ, ठीक है। ये बार कोटवा माल ले लिया जाए। हाँ। कितना भेज दी? 80,500 भेज दो भैया, 500 हम चाय पानी पी लेबे अपना, ज्यादा हमें नहीं चाहिए, मोहब्बत के बात है, अपन भाईचारा बना रहा। चलो ठीक है, 80 मार देते हैं। देखो, पहुँच गवा? हाँ भैया, आई गया, आई गया, आई गया, आई गया। ठीक है, आवा। हे भैया। हाँ? एक काम करो, तू यहीं जब तक रुको। हाँ, ठीक। अब हम जाई पैसा उन्हें दे आई। ठीक है, सेठ के यहाँ। हाँ। तो फिर सतों में खोल के लेके चला जाए। ठीक है? ठीक, ठीक। अब जाइत है। चलो, 25,000 तो ऐसी बचा। अरे, बड़े समय होइ गए हो, आए ना आए भाई। हमहूँ का लागत कहूँ भाग वाग ना गए हुए। नहीं, ऐसन बात नहीं है। अच्छा। भैया, आ गए हो? हाँ, भैया, आ गए। तो पैसवा ले लिया जाए। हाँ, हाँ। और कैश ना लाए रहे। का रे, रास्ता में यहाँ क्यों चोर वोर ली है, चोरी वोरी डर रहा। हाँ, चोरी तो चमराई तो होता है। मोबाइलिया में ऑनलाइन कइ दी नहीं। हाँ, हाँ। तो लाओ, हमहू कइ दिया ऑनलाइन आप में यहाँ। हले, हले, क्यूआर कोडवा मार दियो। हाँ, बार कोडवा दे दिया जाए। 55,500 मारियो। अरे, 55 ले लो भैया। पुछिया का चाही। पुछिया हमें चाही। बचपन से लइका ये भैंस का। बहुत दूर से आए, चाय पानी तो कुछ हमरो इंतजाम हो चाही। अरे, नहीं भैया, दिना भर रखाई थे भैया, दिना भर। जब से भैंस बियानी चलो, अच्छा भैया, जब से ही रखावत है। चलो, अच्छा भैया, तुम डाल। बहुत मुहात रहा, लेकिन का करी, मजबूरी है, तब बेचित है। भैया, हम तार भैंसियो नुकाए दी, हम देख लो भैया, 55,500 आई गए। 55,500 आई गए। का करी, मजबूरी ही रहा हमरे सामने। एकर करे के बियाह। इनके बियाह करे के? हाँ। और पैसा कौड़ी रहा ना। तब तो भैया सदियों हमें बुलाइबो। अरे बुलाइब कहने, बुलाइब कहने। तब उनके दिन तारीख धरा है, अभी पैसवा मिला है, सब कुछ कोयलन क्लियर है, बस बियाह करके पट से ऐसे तो बियाह कर निपटाई दियो। निपटाई दियो ना। ठीक है तब ना, हाँ, हाँ। जाओ खोलवा दियो भाई। चलो भैया, चलो, पैसा चलो। तो खोलवा दिया जाए। चलो खोलवा दियो। लेके जाइए उनका सतों में। भैया। हाँ। तो पैसा तो हो ही गवा है। हाँ, ठीक है। भैंसिया खोल लो। भैंसिया चलो खोल लिया जाए भैया, ले चला जाए, देर होत है। हाँ, ठीक है, ठीक। खोलो। खोल लो। खोल लो भैया, भैंसिया खोल लो। पड़े हो, हम खोल ली तो भैया। हाँ, खोल लो, खोल लो। यार, कवन मेर बान्हे है, खुलतै ना। अरे भैया, जानत हो। अरे चौवा हुआ तो तू अरे हट जावा गवा से, तुहीं लागे तोरे घर ही रहा थी। अरे तो हमरे भैंसिया हो तो हमरे ना तो वो दूसरे घर रही। नहीं, देख के खींचे डारत थी। आराम से ले जाए भैया। ए, बढ़िया खोला। चलो, चलो। उठ। उठा भैया। उठ। चल। अरे रे, सौदा कइ लिहा। अरे का धक्का बहुत देक परत है। चल, चल। अरे, ब्रेकर लगा लिया ठीक।